हे भगवान, 4 बज गए बाटे, गेहूं काटे के समय होइ गए बाटे। अरे देखा, हमार पैंटो ना धो रहा कहू, ये कुल फेंका परावा बाटे। चला भाई, धो परे। चलिए, गेहूं सेहूं काट के हंसिया हंसिया ले लेई। अयो, तैयार रहो त, हम आवत है जल्दी से। हाँ, ठीक बाटे, तैयार रहबे। लेकिन कहाँ आज इनकर मन बा लियाए जाए के? हमका लागत है आज केतौ घुमावे उमावे लियाए जइहिन का। चली फटाक से। ए लल्ला, ए लल्ला, अरे चला जल्दी, तोहका तैयार कर दी, तोहार डैडू केतौ तोहका लियाए जइहिन हमका तोहका ना घुमावे। भले बा, कम से कम आज केतना दिन होइ गो बियाही, वैसे हम गए रहे, केतौ ना एक्को दुआई ना ले। जब से भैया भा है, केतौ जाए न पाए, मौका ही नहीं मिले। हे लल्ला, अब बेटा तैयार कर दी फटाक से, अब तैयार कर दी, घूमू करे चलबा, अब पाउडर लगाई दे रच के। आवा, पंखा चालू कर दे, गरमात बा। अच्छा, गरमात बा, रुको, रुको, पाउडर लगा ले, पाउडर, पाउडर। आज घूमू करे चल, गाड़ी के चाबी के हम जाना था कि नहीं? हाँ? कहे हैं तैयार रहो, समझा? कहे गए हैं तोहार डैडू। चला फट से तैयार होइ जाए, केतौ नाश्ता पानी करावे लियाई जइहिन आज। वैसे तो हमहू भी आई गए रहे बहुत दिन से। आवत हन का लागत है, आवत हन, जल्दी कर बेटवा, आवत हन। हम तो बहिनी तैयारे होइ गए, जैसे सुने खाँ कहत हन तैयार रहो, हमरे सरवा जैसे लागत है कि हम सपना उपना देखत ही है। लेकिन बहुत दिन होइ गए ना कि जाने याद आई होई घुमावे टहरावे के, रच के, उन्हों के जान ध्यान भा होई। ना है तो न बियाहन के तो जाए आए पाए, बिट्टी 10 साल के होइ गए, ये तो साल भर के होइ गए। अब तक केतौ न घूम टहर पाए न कुछ। आज का जानी कहाँ से कौने ओरे सूरज भगवान निकल आन, हमका लागत है आज उत्तर ओरे निकल गयन का। कुछ तो दिमाग के केहू के देखे होइहिन, लियाई जात होए गेहुआ टहरे अपन परिवार। तबै चला देखब आज काव काव खियावत हन। चला, चाहो जैसे सुधरत गयन। चला बेटवा, अब इतना दिन बाद तू बहरे निकरत हा, रस काजर ओजर न लगाउ ना, नजर लग जाए तोहरे, समझा? पहली बार केहू देखे तो अचंभित होइन जाए। इतना हमार निकलाल हन, इतना सुंदर हमार बच्चा हन, तोहार डैडू आज घुमावे लियाई चलिन। एमे, एमे, ए आँखी में तो ना लगवाया। एमे लल्ला, तू तो हमार अच्छा बेटू है, एमे लगवाइल ता। ए, हाँ, आई देखी कैसन लागत है, दिखावा, ऊपर दिखावा। हाँ, ए क्या, कितना सुंदर लागत है ना। अच्छा ना लागत बा? जिन लगाओ, जाए दे। ला पोछ दे। भाप दे दे। जल्दी कर, नहीं तो आइ जइहिन अब। अब आवे आला हैं तोहार डैडू। बोलावा डैडू के तरस के, कि तैयार है। हाँ, कि तैयार ही। बोल दा। डैडू, बोला बेटा, जल्दी करा बेटवा। अबे आइ जइहिन बूढ़ा न जाऊ न पाऊ। बूढ़ा से काऊ बताओ, कहते दवाई जात है। वो तो जाए न देहिन, जब तैयार होए कोशिश करा, वो तो रोकिन देहिन। नजर न लागे हमरे लाल के। ए अपन गोड़वा तक गोड़वा के तरुई में, ताकि नजर लगावे वाले हमेशा गोड़े के तरुई में रहें, ताकि कभो नजर न लागे। देखते? बस, अब बोलाओ डैडू, जल्दी जल्दी से तैयार होइ गई ही। कहाँ बाटा? आवा, हम सब तैयार ही। जल्दी चला, नाहीं त लेट होइ जाए। तू बोला लल्ला डैडू के, डैडू बोलाइ दे। भैया तैयार भइन, आए भइन, ये जल्दी मेहरारू तैयार होती ना है। अरे, ये तू बड़े जल्दी तैयार होइ गए, का बात है? और का, तू सोचा कि जवन है 1 घंटा तैयार हो, तू जैसे कह गया है तुरंत ही हम तैयार भए हैं। हम अब इतना दिन बाद पहले बार जना चलत रहे भैया, जब से भाई एको दाएं के तो घूमे टहरे हम सब गए, न कुछ खाए न पिए, तो तू जैसे कहा हम तुरंत ही एको सेकंड ना लग। देखे हम और भैया, भैया कजरो लगाए दे, देखा ताकि केहू नजर न लागे ना लाल, ना। देखा भैया के कितना निक लागत बा। अच्छा रुका, गाड़ी चाबी ले आवत है भाई, तब तक तू लखत रहा, ठीक बा? हम फटक से, और तू हूँ तैयार हो जाइए, तू चल बा, बेइज्जती तू हमार बहुत करावा था। का? अच्छा चला, ना रोवा जिन, हम तोहका ले चलत है, ठीक बा? गाड़ी चाबी लेके आवत है। अरे रुका, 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 झोंके चली तो कुछ सुनबू बती हमरा। हाँ, रुका करे ले आगा, टोक दिहेला आपस से, जे गरे गाड़ी चाबी रहला, गाड़ी चाबी ले। का रुको, रुको करे ले आगा है? केस इतना तैयार भई है उ? उहो गाड़ी चाबी लेके। अरे गेहूं के काटे जात है, गाड़ी अभी चाबी लेके जाए काटे, उहो इतना तैयार होई के। का कहा है? केस गेहूं काटे? तू इतना दिन बाद फिर से कहाँ, हमार लागत कनवा में उतना बाजत है। सर्दी पकड़े बाटे, हमके लागत मिले जाता तो होइगे कनवा में। ये कहा तन घूमे के, तू का कहा है बताओ बा फिर से? अरे भगवान, तोका हम घूमे उमे ना कह रहे हैं, गेहूं काटे कह रहे हैं। चला। का कहा है? तू कहा ना तैयार रहू? तू तो कहा है कि हे हो, तैयार रहू। अब हमका का पता कि तू गेहूं काटे भी तो हम ना कितना का इतना देर से। तबे हम कहे, हम कहाँ से हम जवन आहे तने भगवान से कहे कि कजनी के हाथ धन्य होइ गए, तू कभाव ना आए सुधर सकता। बस यही घरे हरवाही, हरवाही, हरवाही। अपनो तो खटबे करबा, साथे हमहू को ही खटौबा। जवन सरवा जवन है ये, हम सरवा तबाही सोची कि कहाँ से कहाँ तन तैयार हो, हम का अपने दिमाग के पकाए के बैठ गए कि बहुत अच्छा है बे, फालतू अपन मूड खराब के तारी तोहार कह के। चला कम से कम सुधर त गयन। जब से भइये भर है, ई नाय, ऊ नाय, रे मोरे भगवान। और हम गेहूं तोका काटे के देखात ही, तोका हम गेहूं काटे ले देखात ही। जा अपन भी मनाई के लिए, हम गेहूं ना कुछ, और आपकी दाय तोका हम पानी न पूछब। जा जितना तोका मन हो तू हरवाही करब भइया, हमरे बस हरवाही करब ना बाटे आपन। और हम कतई न जाब गेहूं काटे। हमार पूरा सपना चूर चूर होइ गया। इतना दिन बाद सोचे हैं कि सोचे अब तो जात है, मजा करब आज ही, आज कम से कम कैसे योगदान नहीं करें। अरे मोरी माई, हमार पूरी जिंदगी बर्बाद होइ गई। अब का ऐसे मुँह बनाए हा? हरवा के हरवाहिन रह गया। घरे के सिवा बाहरे निकरे के तोहार कभो होश तोहरे नाय होत बा। कहाँ जानी क्या पी के बैठ गया हा। तने सब कहा थक बंगाली, बंगाली नहीं है, दकाव पिया से ना, हमका तो लागत यही घरे में तोहार मतिये भरेस्ट होइ चुका बाटे। का मोह अरे भगवान, तोहका हम ना कहे हुए तब ना, हम इतना कही के सरवा आज इतना बात सुनाई पड़ता रे मोरे राम रे। अकेले काट ले हुए। अरे भैया, कहाँ हम दुख सत्तम हाथ डाल दे है, इसी बढ़िया अपन अकेले काम कर ले हुए, इतना बड़ा बलाय के ले सुने इतना बात। अरे मोरे राम रे, अरे बाप रे, इतना सपना ये देख लिए, हम तो सपना देखे चला गेहूं काटे की, तो पता नहीं कहाँ कहाँ सपना देख लिए इतना बड़ा बड़ा। हम सोचे रहे दो चार समोसा खियाए के अपन काम धाम को निकाल लेबे, काम हो जाए हमार, समय से कुल खलिया जाए जब हमसे। लेकिन हम ना हमार चलाकी चली, तो हम हमसे चला कहेंगे। ऐसा करे, ये चलाकी करी, कह दी, कमवा हुए तब चली के तोहाँ घुमाए लियाऊ, गेहूं कटाई दी तब घुमाओ तोका हम। चलिए बहाना मारा भी आज। हे क्या हवन थी कि चला तोहाँ जहाँ घूमे खोए हुई घूमा, बहनिया रे, ननिया रे, मौसिया ने, फुफुआ रे, जहाँ कहीं हुई घुमाओ कह दी भाई। चला भैया, कैसे कमो हुई पहले तो आई तब इनका बता। का सरवा झूठ बोले सब पैसा लागत बाटे, झूठ मो बोल दे भाई। चल देखा जाए, चल भैया, जीरा बचे कैसे। अरे मुरी मौली, आप आज के बाद खाना ना पानी, ये जैसे आज हमका सपना देखा कि हमार सपना कुल चूर चूर किहे हैं, ऐसे अबकी दिन कर हम गेहूं के सपना न चूर चूर कर दे ना, बहुत माई पूता भाई भौजाई सब मिल के बहुत जौन हन का हरवा बनाए, अबकी दिन इनकर हम सपना चूर करब, हमहू अच्छा अच्छा सपना दिखाई देबे। लेकिन जैसे कहा बा कि अरे भैया, गलती होइ गई, कमो धमो चला कैले हो जाए, कमो पूरा होइ जाए, तो तोका चला लेके घुमावे। तोहरा बे लाज और शरम ना लागत बा बे, काम अभी दुआई है। दूसर मन से दूसर कहते हैं, कब तो जौन है, जौन होई, तौन होई। अच्छा, चले ले आइन, चलते घुमाइन देते, कुल काम भाड़ में जाए। अभी तोहरे काम है क्या? मैं कहिए तू सुधरबा भगवान, अरे मोरी मम्मी हो। मारा। पता न कैसे सब अपने अपने बस में कर लेत, हमरे पास कौनो जड़ी बूटी नहीं भाई, तो हम आज अब्बे के अब्बे बस में कर लेती। अरे उहे कहा थी कमो चला कैले हो जाए, अपन कमो complete हो जाए। कमो में कुछ जरूरी बे? चला घुमा देब ने। तू आज के जमाना में तू पुराने जमाना से खराब आ तू। अभी तोका काम एक परी बे, तोका हमार नाई परी बे। अरे त कमो होए चाहे अपन सबके। हम बिहान बिहान नैहरे जाब, बात खत्म कर। तो नैहर का जाबू है? अब हम एहने रहबे। एहने रहबो, कहाँ रहबो? तब नैहर रहबो? हाँ। नैहर में काम करबो? गेहूं काट लिए, सबके जो नहीं कुल काई लिए, काम धाम कहा था, काम तहार धाम है, यहीं अपने जो है कुल काई लिए, अपने भाई भौजाई के देवरे जेठे जितना कुल है गरम बगरम, तब हमें बोलाया, ठीक बा? तू यहीं के जौन है करे के तोहार जिम्मेदारी, हमार ना होई। हम अपने नैहरे से ना तोहार काम लेके आए रहे। अरे भगवान करे, हम चलो बात खत्म कर, तू अपने रास्ता जा, हम अपने रास्ता में बिहान के हम बिहान जात है। तू जब हमार ना, हमरे खुशी के ना ख्याल रखत, हम तोहरे के ना रखब, बात खत्म। तू हमका पहले घुमाए टहरात, हमार मूड फ्रेश भा होत, हम चली हुई, चला ठीक हो। तो फिर हम गेहूँ काटे भी तो हमें लेके आ रहे, हाँ? हम तोका गेहूँ काटे ले दिखात ही? अरे तो अपन सब काम वाम करे में का बाटे, अपने काम में। तोहार काम, हमका कहाँ जोड़त हा? जा भैया, जिन करा, हम कइ लेब अपन। पैसे कौड़ी और कुल रहे तो मैं ना कहबा हमार सब का है, मैं तो कहबा बस हमरे परिवार का है। अब वही का भा? अब जा। जा तई भाई, तू हाँ, जिन करा, जा। हम अपन ले तू हरवाह बना रहा, तू हरवाह, ठीक, हरवाह रह गया है। जा, चला जा हमरे लगे से।